दखिनहो जीजी, का करती बाटू? का करब ललका बहिनी, का करब? एतनी बेर जनती बाटू, ये चूल्ही मूड़ी डारे वाली समय बाय, ये चूल्ही मूड़ी डारले बाटी। कुहू हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी कहाँ है, नाई लौकतिनी आजकल, कहाँ रहइनी? होई मोटकी भैंसिया कतो पैतरा मारत। जब से हमें आयल बाटी का मजाल है मोटकी भैंसिया आई जाए चूल्ही दुआरे। बैठा बैठा वा ललका बहिनी। कुहू हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी एतनी भर के बना है, तनकी लहसुनवा पियजिया छिलाई दी, सब्जिया कटाई दी। जब मोटकी भैंसिया से घुमले से फुर्सत मिली तब ने कुछ कराई। लेकिन का बताई हमार दखिनहो जीजी, अबहिन से बड़की जीजी की ऐसन देवरानी होता कुल छोड़ी बहाई देवे के चाही। जब से देखे बाटिन देवरान तब से कुल छोड़ी बहाई दिए बाटिन तोहरे ऊपर। आ जानत हियो ललका बहिनी, कहियो दुखे बीमारे हमरे, कहियो दुखे बीमारे हमरे नाई बड़की जीजी आई के बनावतीनी। बनावे के बतिया छोड़ दा, बनावे के तो बहुत दूर का बात बा, कहियो हमार हलिया चाली नाई पूछतीन, का रे दखिने ये तो जिंदी है कि मरी गईली। का करबू हमार दखिनहो जीजी, अब बड़की जीजी अपने मन का अकेले रह आइल हनी, बनाए खाए आइल हनी। अब देवरानी देखते उनके अपहार बुझाए लगल होई, उनका करेजा फाट गयल होई। अब तुहे का हम ललका बहिनी बताई, देखा जब से हम बनावत खियावत बाटी, उहे हमार जेठ जेठानी न साग, न सब्जी, न नून, न तेल, न मरा, न मसाला, कवनो चीज हो घर में, कवनो तिरुनिया नाई लाई के धरे बाटिनी। अब बतावा हमार ललका बहिनी, हम कवन गुण पसारी एम्मे, हम कवन अकिल बुद्धि दौराई, का बनाई के देई? यस त नाय चाही, यस त नाय चाही हमरे बड़की जीजी के हो, दखिनहो जीजी जस गह करती बाटिनी। बतावा हमार ललका बहिनी, यही काम करे के मारे, यही काम करे के मारे खेते सुती उठी भागी है, पता न काहे कौन लोझ हवई खेतवा में लेवे जाइनी। आ खाना बेकार नाई चाही ललका बहिनी, खाना तो चटकारे मांगे नी, उनका जिभिया चटकारे खाए के मांगे न सवाद के। ओन्हे तो खूब निक लगत बा, एक दिन बुढ़ऊ से लौकी, एक दिन बुढ़िया से कोहड़ा मांगी मांगी ललका बहिनी ऐसे बनावत बाटी। आ आज कुछ नाई बाटे, केकरे घरे रोज रोज मांगे जाई हम? हमरे कुछ समझे में नाई आवत है ललका बहिनी के आज हम बनाई का, अपन हथवा गोड़वा बनाई के लोगन के दिए खाएंगे। तू हमार दखिनहो जीजी वैसे हइये हा, तू अब हम का बताई, तू झूठे बनाई के देलू नाई, कहतो कि सुती उठी बैठी रही दुई चार दिन। ए हमार ललका बहिनी, जवने दिने हम दुई चार दिन सुती उठी बैठी रहब, वह दिन हमें तो घर में रहाई से नाई रही, कुल घर में से निकाल के भगाई दिए। जा हमार दखिनहो जीजी, अब तुहे केतना समझाई, तोहार हिस्सा बखरा ना चाही का या घर दुआरवा में? कैसे है वहाँ लोगन की हिम्मत के तुहे घर मन से निकाल दिए? आ तोहरे जेठानी बड़की जीजी के हम देखे बाटी वनकर गुण। अरे बहिनी का तुहे बतइबे करी दखिनहो जीजी, जब से आइल बाटू गैसे के मुँह त नाई देखले होबू, आ जब तू नाई आइल हलू बियाह गवन के, हमार बड़की जीजी गैसवे पे खाना बनावत रहनी है। ऊ का जाने चूल्ही चकिया का हाल का बाटे। कहाँ ये दखिनहो जीजी हमार, कहाँ बड़की जीजी गैसवा रखले? लगत हम्मे बड़के बक्सवा में अपने साइत के रखले बाटिन गैसवा के। अब चाहे जहाँ रखले रह ललका बहिनी, जब से हम तो आयल बाटी बियाह गवन के गैसवा तो हम देखबे न कइनी अपनी आँखी से। हाँ ललका बहिनी, हमारा दीदी बहिनी लोगन यही बतावे ने ऐसन बतिया नाई बाटे। दुई चार दिन खातिर नैहरवा डोल के घुसुकी के चली जाइला, तबो गैसवा निकरी जाला। आ हमारे रहता पता न काहे कहाँ मोटकी भैंसिया गैसवा के जपन थे गाड़ी देले। का बताई ललका बहिनी, हम अगठी अपने मर्दे से लाचार हारल बाटी, नहीं तो मोटकी के बहुत नाची नचाइत। ए दखिनहिया, दखिनहिया, खनवा बन गेले? कब से बनावती हई। अबही नाई भइल बड़ू जने, का बनाई के दियई? कुछ हइये ना बा घर में। बहरवा आ तब बतावत बाटी तोके घुघुटहिया। देखत हियो हो दखिनहो जीजी, तोहार जेठवा तोहार एको पैसा के इज्जत कदर नाई करते। हाँ त ललका बहिनी चलत बाटी, आज लगाइब घर में तमाशा, यह गो नाई हमार सपरे वाली बाय। 6 महीना से जितना हम झेलत बाटी, जितना सबूर मारत बाटी, उतना यह लोगन हमें सतावत बाटे। दूनो मेहरी मरद हमरे कपारे में चढ़ल जात बाटे। हाँ हमार दखिनहो जीजी, का पता सुधरू जा वही लगे बड़की जीजी, बड़की जीजी के मरदा बड़ू जानी। तू ही बतावा ललका, बड़की जीजी के मरद बाटे बड़ू जने, उनके एको पैसा के चिंता फिकिरी नाई रहती। बड़ुआ जन के 4 बजे भूखी लगाई ले, नाई कहतिन कि बनाई के दई दई हमार मरदा हुरी लिए। जैसे लगे कुल गरजिया हमही के चापे बाए। निकल रे घुघुटहिया घरा मन से, ए दखिनहिया। आवत बाटी, आवत बाटी, दिही कवन लोझा देत बाटा। का ह बड़ू जने, का मेहरू की नाही आहार देत बाटा, का चिल्लात बाटा? एतना टाइम जुनी होई गयल, अबहिन तोर खाना ना बनल, ऊपर से कहती बाटी चिल्लात बाटा बड़ू जने। हमार बस चलत तुहे कटबो करी, लतियइबो करी, मनई होई जाए, यही लगे देहिया निम्मन होई जाए। हे बड़ू जने, वही बड़की जीजी के जा देहिया काटा निम्मन करवन के देहिया में तनको डरी लाज लिहाज नाई रह गइली बाय। अक्को दाई उन्हें नाई बोलबा तबे अपने मन के भइली बाटिनी। करे घुघुटहिया, करे त हमसे जबान लड़ैबी, अपने जेठे के कपारे चढ़ के बैठबी। का रे ललकी, हमरे घरा से गइली कि ना हमार घरा छोड़ के? तै अवइली जेकरे घरे जाइली, ओकरे घरे बगर आगी के आगी लगाई देइली। आज हमरे घर में तै अइली है, का पढ़वली है दखिनहिया से, कवन पट्टी पढ़वली है यार, दखिनहिया सन पातली हवे। ए बाड़ू जाने, काहे जाए ललका बहिनी, काहे जाए, हमरे दुआरे पे हईन, हमार नाई हिस्सा बखरा बा का? हमरो आधा या घरा दुआरा में आधा बखरा बा, हिस्सा बाय। कैसन तोहर घरा दुआरवा रे? ई हमरे कमाई के बनल बाय, एम्मे से उठाव बोरा बिस्तरा लइके निकर, हमरे घर में नाई रहे के बा तोके। ए बाड़ू जाने, इज्जत से नाई देबा हिस्सा बखरवा, थनवा पुलिसवा आई त देबे करबा पार्टी के। ज्यादा अब जबान लड़ाइबी न पाई जाबी खाए भर के, मनई होई जाबी, देहिया निम्मन होई जाई। आवा बाड़ू जाने, आवा, आवा, तोहरे में हिम्मत होई अगर तो। हिम्मत का बात करती बाटी दखिनहिया, ले देखो, देखो हमरे अंदर केतनी हिम्मत बाय, मरदे की हिम्मत निहारती बाटी। अरे हमार बाड़ू जाने, ई कावन पाप करत है? अरे हमार बाड़ू जाने, छोड़ दे, छोड़ दे, अपने भैयउआ के मारत बाटा। अरे हमार बाड़ू जाने, तू जेठ होई के, छोड़ा, छोड़ा हमार बाड़ू जाने, छोड़ा। दे, मजा आवती बाय। अरे हमार ललका बहिनी, छोड़ावा, छोड़ावा हमार ललका बहिनी, गोहार लगावा, गोहार लगावा बड़की जीजी बुढ़िया कलुआ के। आज बड़कुआ मारी ना त बा हम्मई जेठ बा लवड़ा का पूत, जहिरा का पूत। गरियाइबी रे, ले दुई चार लाती आवर। काहे ललका बहिनी, कवने चीज का इंतजार करते बाटो, जब ई मारी नहीं तब हम्मे गोहार लगाइबू तू? नाही हमार दखिनो जीजी, लगावत है गोहार, लगावत बाटी, रुकी जा, लगावत बाटी। अरे बूढ़ा, अरे बड़की जीजी, अरे कलुआ, हाय देखा बड़कू जाने, दखिनो जीजी के मारी न मत बाटे आज। काहे ललका बहिनी, खाए नाई हऊ का? तनी तेज से आवाज लगावा, जल्दी से आवई, हमें मारी ना आवत बाय। ए बाड़ू जाने, बाड़ू जाने, छोड़ दे हमार बाड़ू जाने, नहीं ते अब्बा हम उठाई के पटक के तोहरे ऊपर चढ़ी बैठबे। बनवरिया, ए बनवारी, छोड़, छोड़। तै बता, जेठ होई के मारत बाटे अपने भैया के, कैसे तो हिम्मत लिया ले हाथ उठावे के? छोड़, छोड़, छोड़। नाही अम्मा, ई हमसे जबान लड़ाई, अच्छा गाड़ी। अरे हमारी मैया हो मैया रे, हमारे दादा हो दादा, ई हमार देवरनिया छोटकी दखिनहिया हमारे मर्दा के मारी नावती बाय हो मैया। का रे बुढ़ंजी, का रे ललकी, का रे कलुआ, कुली मिला जुट के हमारे मर्द के मारत है या? हम तनी का खेते डोली जाए लागल, तनी ने झगड़ा करा, हमारे मर्द के मारे गरियावे। ए बड़का पापा, बड़का पापा, छोड़ा हमरे अब्बा के, छोड़ दे, नहीं ते बता बड़ा चढ़ी बैठबे। आ कलुआ करठवा, आ तोके बतावत बाटी, तोहार चारों जन लेवा देवा भर के हम खुदा ही न बाटी। ए मोटकनवा भैंसिया, पहिले देख त ले, तोर मर्दा मारी खात बा कि तोर मर्दा मारत बाय? बताओ आज दखिनैया कि तोर मर्दा मारी न वाला है। आज हम अम्मा थाने में रिपोर्ट दर्ज करवाइबे, आज हम पुलिस के बुलवाइबे, आज एने माई मामन के हम जेल में बंद करवाइबे। ढेर यार लोगन के 6 महीना से हम सहत सहत सासत उबियाई गल बा, हमार जीवत्ती होई गयल बा अम्मा। का रे दखिनहिया, हमारे मर्द के मार के पुलिस बुलवाइबे, आज जान लिया पुलिस आ जाइए तो बहुते गजब होई जाई। देखत है कल्लू बाबू, देख तोरे अम्मा के तोर बड़का पापा उबा, चले आज हमें मरले तनी मार। आज के बाद अगर एन्हन से बोल देबे कल्लू तो जान ले टंगरी तोड़ी देबे। ए हमारी अम्मा, हम नाई बोलब, तू ही तो हमार सब कुछ बाटू, जब तोहार लोगन नाई रहबा तू कवने कामे के हमारे बाटे। एक मुट्ठा घास गवाने चली गई नी, यही अलग है रामलीला तमाशा खड़ा होई गयल। ए ललका बहिनी, लगावा तनकी पुलिसवा के फोनवा आवा, आज यहाँ लोगन के हम पैसा दे के न टंगरी तोड़वाए देइले थाने में, तो हमारो नाई में नाई दखिन हो। हेलो, पुलिस थाना, यहाँ पर आ जाओ हमारे गांव में, यहाँ पर एक जेठ अपने भैया को बहुत मार मारा है, जल्लाद कहीं का। ए दलिद्दर भिखमंगऊ का नानी, अब्बे हूँ मुझ के ना कचुमड़वा निकाल लेबे तोहार। हाँ, हाँ साहब, उसी आदमी की जो है बीबी बोल रही है, देखो, देखो कितना गाली दे रही है, इसको भी साथ में लेकर जाइएगा। और हाँ साहब, लेडीज पुलिस को भेजना। ठीक है सर, ठीक है, नमस्ते, नमस्ते सर, रख रहे हैं, ठीक है। ए हमार दखिनवा जीजी, चिंता मत करा, चिंता मत करा, यहाँ लोगन जेल में आज जाई के रही है। एक दाई, एक दाई नाई बड़की जीजी अपने मर्द के समझाए पाओ तू, इतना हाथ छुट्ट बाटे, तोहरे ऊपर तो नाई हाथ एको दाई उठावत है। आ दखिनवा जीजी के ऊपर हरदम, हरदम हाथ उठावे ने, मारे ने, गरियावे ने। देख लेब ललकी, तोरो खबरी लेब हम, बताइब तोके, खाली हमरे घर पुलिसवा आवई दे। ए दखिनवा जीजी, हाँ देखा साहब आई गईनी। देखा साहब, देखा हमारे जेठ हमें कितनी मारी मरले बा। कौन आदमी है औरत पर जुल्म कर रहा है? हम उसको ले जाकर जेल में इतनी मार मारेंगे, इतनी मार मारेंगे, औरत पर जुल्म करेगा। ए मैडम जी, हइये देखा जौन मर्दा बिचवा में खड़ा बाटे, इहे मारत रहने है, जेठ लगे नवन करे। चलो, तुमको थाने पर चलना पड़ेगा। ए हमार मैडम जी, हमरे मर्दा काहे थाने में ले जाबो? हमार मर्दा कवन जुल्म करे बा? इहे हमरे मर्दा के पटकी पटकी मारती रहली है। बतावा मैडम जी, हम मर्दे के पटक के मार पाइब? ए मैडम जी, इहे बड़का पापा हमरे अम्मी के मारत रहने है पटकी पटकी के, इतनी मारी मारले पटक, देखा उनका अँखिया के बिलंठी गई बा। तुमको जेल में ले जाकर इतनी मार मारेंगे ना, तुम्हारा दिमाग ठिकाने पर आ जाएगा। बताओ, तुम जेठ होकर मार रहे हो। ए हमार मैडम जी, ई दोनों मर्दा मेहरारुन के गिरफ्तार कर लिया, गिरफ्तार करके ले जाके जेलिया में बंद का बात बा, घरे परिवार में सुलटि जाए, थाने ले नहीं जाए पवे। ए बुड्ढी, पहले कहाँ पर गई थी? घर परिवार का मैटर था, वो यहीं पर सुलटा लेती, हमको क्यों बुलाई? अभी तुमको ही जेल में लेकर जाकर बंद कर देंगे। ए दखिनैया, सुलटाई ले दई, सुलटाई ले, मामला सुलटाई ले। ठीक हमार बड़की जीजी, एक दाई देखा माफ करत बाटी, घर परिवार का मैटर बाय। अगर हम अबकी दोबारा थाने में चली गई ना तो घरा भर के तोड़वाई देबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।